करे, लकड़ी काहे काटत हा तै? का भैया, काहे फालतू मारता है यार तुसे? ई लकड़िया तू काहे काटत है? का हम चाटत ही यार? हाँ, तो तनी धीरे बोला, बहिर ना ये चिल्लाता है। केसे पूछ के काटे है? ए भैया, झूठ हम ना बोलता ही, हम केहू के डांटे ओटे ना भाई। अरे तो भाई, जौन हाथ मारा तो वो सुनाए लागे। ए, सुबेरे सुबेरे उठते मान खेतवा में का जानी का करे चला जइहें। सिलेंडर होइ गया बा खतम, अब चली इनका बताई तो भरावे। अब की हमार धनिया लल्लन टाप भय है, अब इही तरह मेहनत करब, बोरा बोरा धनिया बजारी में लइ जाके बेचब मस्त से। हियाँ का करत बाट्या? अरे तनी धीरे बोला। धीरे न तो बोलत ही, तोका सुनाबो तो करत बहुत। अरे चिल्ला जिन भैया, हियाँ धनिया देखत ही। खनवा बन गया कि नाहीं? खनवा का बनाए दी, सिलेंडर खतम होइ गया बा। कब भैया, कब खतम भइन? तू हमका बताउबो ना भऊ, अबहीं बतावत यह। अब बतावा उनके दुइ ठी लड़िका। अरे रमवा क मर्जी ही ठंडी में है हदासा होए के रही ही। तो का बोलत बाटे तू? का भा, तुहिन तो कहत यह सिलेंडर खतम होइ गया। सिलेंडर का ना कहते, सिलेंडर खतम होइ गया बा। अच्छा, लेकिन तनी धीरे बोला करा। बोले तो धीरे सुनात है तोका, अंटे बंट सुनात है तोका। जाइके लकड़ी लेके आवा, खाना तबे बने। अच्छा, बस तुरंत लगा के देत ही ना। जा लेके आवा तो तालू धनी के पाती नोच ली। नोच ले, हम लावत ही। इतना देर होइ गया, अबे तक अइबे ना भाई धनिया के पाती लेके। ले, ले, खा ले। ले, ले, ले। ई का करत बाट्या? आ, तुहिन तो मंगाए रहू, जा बकरी लेके आवा। हम लकड़ी मंगाए रहे, बकरी ना मंगाए रहे। अरे, अब हमका का पता, तू बतावत या चिल्ला धीरन तनिक, जानतू कि नाहीं? ए, तेरी की। मजे से बोली तोका सुनाई जात है ना? का जानी का मुनमुनात रहा तू हरदम तू। एक कंटोपा निकाल लिया। का? कहत ही लकड़ी लेके आवा, तब खाना बने। अच्छा, लेकिन तनी धीरे बोला करा। कंटोपा लगा लेंगे, सुनाए ना इनका। धीरे बोला, नहीं पर्दा सर्दा उड़ गए तो फिर ठंडी में जान ले बहुत समस्या होइ जाए। जा तही लावे। जल्दी लेके लौटिया। ठीक है। डबल रजाई में भी जात नइखे जाड़ हो। ओए होए मटर। ये। No, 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 no. अरे बहिरा, हाँ मटर, ये काहे चोरी करता है? नहीं भैया, देखा, हम सीना जोरी ना करते ही, मटर खात रहे भाई। सीना जोरी ना कहते, चोरी करे कहते ही। का? निकर जा तू हमरे खेते बस। अरे भैया, बस कहे पाए भाई। अब ये कंटा मारा, बस का नहीं कहते, यहाँ से निकर जा तू बस, एका कहते ही। का खाता भाई? मारा फाट जाबे। काहे भाई इस तरह बोलता है यार तू? निकर यहाँ से। अरे यार, धीरे बोला भाई। सुनाबो करत तोका जौन धीरे बोली। हाँ, सुनाता, सुनाता, जौन कहता, ई बोली, बोली कहता ना। तोका भाई, हट! नोखेस का आज निका मटर बोए लई हैं सब जने। ए भैया, ए भैया, रुका, कहाँ जाता है? का खात ही यार? अरे यार, खाए के ना कहत ही, कहाँ जात है कहत ही। अच्छा, लकड़ी काटे यार भैया। लकड़ी काटे? हाँ। कहाँ? अरे वाह, वही जंगलवा में चलता ही काट ले। अच्छा। कौन बच्चा यार? अरे यार, बच्चा ना कहत यार, तू यार भाई बुलाया है यार एकदम। का जनी का यार, बड़बड़ात है तुसे यार, तनी तेज बोला करा। भाई तेजे बोलते हैं, तोका सुनात ना है बहिर आदमी। नहीं यार, सुनात बहिर जिन कहा, बताए देत ही। यार अजीब आदमी है तू। चला यार, कटवाए ला यार। हमें पास इतना टाइम ना है भैया। का इस तरह बजावे के ना कहत ही? अरे यार, तू तो यार पगलवा देत है यार। का? कुछ ना कहत ही, इतना टाइम ना बे हमरे पास। अच्छा, टाइम ना आए बा। हाँ। तो कहाँ एमू जात रहे? जाते पारे खेतों में यार भैंस पकड़े। के अकड़ गया भाई? अरे अकड़े के ना कहत ही, जे तोसे यार बात करे उहे पगलाई जे यार। अरे तो के आग लगाई गया यार, बताओ दिया। अरे यार, आग ना कहते, पगलाई जे कहते तो। अरे तो काहे ऐसा कहा यार, सही से बोला, तेज बोला। यार तू भाग जा, हम हाथ जोड़ते ही यार, दिमाग खाए ले यार तू। का छोड़ता है? यार तू यार जा, जा यार तू बात। ए, पता नहीं बैठ के तो बात करब यार। जेतना मिलत हन हमका, सब सारन बहिरे मिलत हन। सुनात नहीं हमका, तेज बोले पड़त। लकड़ी तो है, काम चला हूँ। इहे शुरू करी पहिले। दुश्मन मिलई सबेरे मगर मतलबी यार ना मिलई, बेटवा मिलई नालायक मगर पतोह। अरे, लकड़ी काहे काटत हत? का भैया, काहे फालतू मारता है यार तुसे? ई लकड़िया तू काहे काटत है? का हम चाटत ही यार? लकड़ी काटत कहत है यार। अच्छा, लकड़ी काटत है भैया, मेरे मलकिन मंगाए है यार। अरे तो है एक हमारे अटे। अरे यार, तोहरा यार काहे तना यार गरमाए के बोलता है भाई? हियाँ तो काटे, हियाँ भाग पहले। का? हियाँ भाग जाए तो एक हाथ मारब, बहिरे भाई का यार हमका लगा। हाँ, तहाँ काटा जिन। हाँ, तो तनी धीरे बोला, बहिर ना ये चिल्लाता है। केसे पूछ के काटे है? ए भैया, झूठ हम ना बोलता ही, हम केहू के डांटे ओटे ना भाई। अरे तो भाई, जौन हाथ मारब तो वो सुनाए लगे। का वाह यार, तुसे कहा था यार, तनी तेज से बोला। तै केसे पूछ के काटे है का? अरे यार भैया, मानता ही यार, गलती होइ गया, सबसे होइ गया। तो यार, मलकिन हमरे मंगाए रही यार, सिलेंडरवा होइ गया है खतम। खतम होइ गया तो ओका भरावा जाए ना। का भराई यार? इनका समझावा यार। भाई मारब दुई घंटा अब बहिरा हम। अड़ावे के ना कहा था, काटे के कहा था। अरे तो यार, ठीक से बोला भाई, सब जने यार, मराइन पुतारू आ यार, ऐसे ऐसे कह कह यार। तो हाँ, वैसे सहूरे है। कवन सहूर, का सहूर बतावत है? अरे तो गैस खतम होइ गया, तू दूसरे के पेड़ काट ले जाबे, हमरे सब ठंडी ना लागत। का भैया? हमरे सब ठंडी ना लागत, आए है काटे हियाँ। अरे तो यार, ठंडी लागत तो यार, कपड़ा पहिन ले यार, स्वेटर ले ले यार। एगा तू ले जाबे पेड़वा सब फिर? अरे यार, सब ना लइ जाब, आज भर के लइ जाब भाई, खाना बनवइ का है। ये ना माने यार, एक दो तीन घंटा आप लगाइन दी का? अब आई हरियर बेहा गोरी तोड़ के तो इनका हेंगाए देब हम करे रे। ए, ज्यादा फिर ही रे, फिर कताइए भाई, डाल दे मुँह ना बेटवा उल्ट देब वहीं। चला जा, नहीं मारब 2 घंटा अब मैं तो का फिर। तू ज्यादा तब का? अब हमका जानते ना है। का? अबे हमरे पेड़ो काटे, अबे हमन कहता का हो? पता नहीं का यार, मुन्ना से बोलते नहीं यार, गूंगा है का यार? तो का बहिर राम भाई, इनका हम, जा, भाई, जा। इनका मारिन दे, बताए देत ही। का वाह भैया, का है कि यार तुसे गरमा का तनी तोड़ लेता है, का कुछ कह लेता है। देखे रहे तो भाई, अखियाँ में तू चाप देते हैं। पकड़े, पकड़, भाग, भाग। यहाँ भाग पहले ते। रहा तोहका सेख हम बताई था, ये हमरे चौराहा पे ना, तुहीं पटकब गिराए गिराए हाँ, के। ओका तोरे बाबू बनवाए न है। चला जा, नहीं इतना मारब ना। एक लकड़ी यहाँ बंटवाए ले ही समझ जाने, नहीं दे सरिये के थी सियारे खाए। ठीक है, भियान टाइम निकाल के कमाट लीजिए। आओ चला। लकड़ी काटे हाथ झुलत खाली हाथ चलावत बाटे। लकड़िया लाया? नाही, कहाँ अबे नहाए हम। तो का नहाए के ना कहती, लकड़िया लाया खनवा बनावे बिना? लकड़िया कहाँ मिली हुआ, जो ना जेकरे केमका रहे मारी दू तीन हाथ। कन ऊपर दो खुल गया। कौन जर्दा? जर्दा ना कहते, पर्दा कनवा के खुल गया, सुनाए ला। का हम बहिर ही का? बहिर ना बाटे, तू सरेक बाटे की? का जनी का मनमना, तू तनी तेज से बोला करा। इतना तो चिल्लाते ही और कितना चिल्लाई ठंडे में। हाँ, ठंडिया परत या, बहुत तेज परत या है। या आए बाएं चला लागत बिया। त काहे का इस तरह चलत या? ओका मुँह के अंदर चले के चाही ना। मुँह के अंदर चलत बा, मगर ठंडी बहुत पड़त बिया। हाथ होत देखत बा, एकदम कंडा होई जात बा। अरे त का कहत या है? हथवा कंडा होई जात बा ठंडी के मारा। अरे त इही से बनाए ला खनवा ना फिर लगाई के। का दिमाग खराब बा कि हमार खराब बा? अरे का आदमी का खराब खराब चिल्लात रहा तू है। तहाई दिमाग को खराब बा का? नाही, दिमाग हमार एकदम सही है, के कहत खराब है? तो हाथवा कैसे लगाऊ चूल्हो में? इहो सही कहत या, हम कही कंडा कहत या, के जान हम कही उही से बन जाए खनवा। हाँ, फून के उला बना जब खा लिया करे रे। का जनी का मुन्न मुन्न बोला थू। आ तो का खनो ना मिले। अरे अब तोहार राज है, चाहे दिया चाहे जिन दिया। लकड़ी लाइन ना बाटे तो कैसे देबे करब, खनवा बहुत चला बाटे। चला उसे आग तापा बस। आ तो अगिया कहाँ से बरे? ऊपरी से। अच्छा, चला। नमस्ते भैया, अरे आप सबका वीडियो कैसे लाग, कमेंट में ज़रूर बताइए। और भैया अगर वीडियो अच्छा लाग होए तो लाइक करिहें, शेयर करिहें। ओकरे बाद भैया जे नए होइहें चैनलवा पर सब्सक्राइब कइ लेइहें। भाई ठंडी बहुत पड़त है, वीडियो मतलब जानत ही बहुत सही ना बन पावत है, लेकिन जौन कुछ हो पावत है आप सबके बीच हम लावत ही। अगर अच्छा लाग हो तो भैया कमेंट में ज़रूर बताइए सब केहू। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।